अरे माई हो, काहे इतना खजुआत बा आज हमरे? खजुआवत खजुआवत तो हालत खराब होइ जात बा आज हमार। आह, का जानी खजुली तो ना होइ गवा हमरे। आह, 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 आह राम हो। अरे बड़की जीजी, का करत यहाँ तू? बैठ के खबर खबर पूरा देहिया खजुआई डारत यहाँ। का भवा बा तुहैं? अरे का बताई रे ललकी, का जानी का होई गवा, कलिहा सधवई से पूरा देहिया में खबर खबर खजुआत बाटे। खजुआवत खजुआवत हमार एकदम हालत डाउन होई गवा। अरे बड़की जीजी, कहूँ तोहरे खजुली त ना होई गवा? अरे बा, का जानी का होई गवा बा रे ललकी, कलिहा सधवई से खजुआवत खजुआवत ये जान ले हमार चमड़ा बदर गवा बा, चमड़ा। और देहिया भरे में खूब दाने दाना पड़ा बाय। अरे मोरे मैया, अरे बड़की जीजी, तब तो जान ले तोहरा असली खजुली भवा बाय। अरे बड़की जीजी, तब तो हमसे दूरे रहियो, नहीं हमारो खजुलिया फैली जाए। अरे खजुली के बीमारी बहुत बेकार हुअत है। हाँ, दिन भर ये खजुआवा करा खबर खबर। अमूला तब राहत नहीं मिलत। अरे ललकी, कौनो दवाई ववाई जानत हो तो बताओ, लाव लगाए वगाए ली, तौने हाली छुट्टी पाई जाई खजुलिया से। खजुआत खजुआत तो हम एकदम परेशान होई गई है। आह, अरे मोरे मैया हो। आह, अरे मोरे मैया हो। आह, अरे बड़की जीजी, बचाए के, बचाए के। देखियो नहीं तो कपड़ा वपड़ा फाड़ डारा। ये सब यार खजुआवत यहाँ। अरे ललका, हियाँ हम परेशान है खजुआवत खजुआवत, आ तू का कपड़ा परा बा? आह, अरे मोरे मैया हो। आह, आह, अरे मोरे मैया हो। अरे ललकी, तिनचे खजुआ देती, हाथ पिराला खजुआवत खजुआवत। आह, अरे मोरी माई हो। अरे मोरी मैया, ई तो बड़की जीजी हमका कहती है खजुआवे का। हम ना छूबा, ना हमारा हो जाए खजुलिया। आह, अरे मोरी मैया हो। आह, अरे मोरी मैया हो। अरे बड़की जीजी, संभार के, संभार के। हाँ बड़की जीजी, नहीं तो पिठिया उठिया छोली डारा। अरे ललकी, ए खजुलिया छुट्टी मिले चाहे पिठिया रह जाए चाहे ना। आह दादा हो, आह, अरे मोरी मैया, आह, अरे पहले नीक खजुआवा दिया, आह। का रे ललकी, ई मोटकी का होई गवा ही भुइयां मोर लेके रगड़ती बा? आह, अरे मोरी मैया हो। अरे अम्मा, बड़की जीजी खजुली होई गवा बा, खजुली। खजुली? हाँ अम्मा, बहुत भयंकर खजुली होई गवा बा। देखत ना यहाँ केस खजुआवती है बड़की जीजी। आह, आह, अरे मोरी मैया हो। आह, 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 अरे मोरी मैया हो। आह, अरे मोरी मैया हो। अरे राम, का करी, बहुत तेज खजुआत बा। का रे मोटकी, खजुली की बीमारी कहाँ से पकड़ी लाए? अरे अम्मा, पूछा ना, का जानी कहाँ से हमरे खजुली होई गवा। आज तक कौनो जिंदगी में हमरे खजुली वजुली ना भवा रहा। आह, अरे दैया हो, कलिहे से खजुआवत खजुआवत परेशान होई गयो। आह, अरे मोरी मैया हो, बूढ़ा कौनो दवाई जानत हुआ तो बतावा, जाई लेके आए कहूँ से, लगावा गाए ले छुट्टी मिल जाए। कलिहे से खजुआवत खजुआवत हमार चमड़ा वमड़ा एकदम से नकुली गवा। अरे खजुआवत खजुआवत एकदम परेशान होई गए है बूढ़ा। अरे मोटकी, त चिंता ना करू कि जान हमरे खिया हुआ खजुली के दवाइया। अबही 2-3 महीना हुआ तब हमरे दखुनाहू के खजुलिया होई गवा रहा। का जानी कहाँ से बनवा के लेके आए रही, बहुत बढ़िया दवाई रहा। हाँ, 2-3 रोज लगाए ले रही, एकदम टनाटन न होई गए। राम दे, बड़ी नीक दवाई रही, जाई देखी कि जान हमरे घर हुए। अरे बूढ़ा माई, तिनकी ले आउ तू हमरे ता दवाइया। अरे बहुत परेशान होई गए है बूढ़ा खजुआवत खजुआवत। आह, अरे बड़की जीजी एकदम खजुआए बिना रही नहीं जात बाय। अरे मोरे मैया रे दैया। आह, आह, अरे बूढ़ा ले आउ तू हाली दवाइया। अरे चिंता ना कर मोटकी, अब 5 मिनट लागत बा, हम अपने घर से लेके आवत है खजुलिया के दवाइया। जाई देखी तो। अरे बूढ़ा, तिनची जल्दी लौटियो। अरे मोरे मैया हो, हाली लेके आवा बूढ़ा। जा तू बूढ़ा, जल्दी लेके आव तू। जा तू अम्मा ले आवा हाली दवाइया। जा ले आवा, हमार बड़की जीजी ठीक होई जाए। हाँ, नहीं तो ई खजुली बहुत बेकार रोग हुअत है, बहुत जल्दी फैलत है छुआछूत से। गाँव में जहाँ एक मनई को होइगा, जान लिया पूरा गाँव में फैली जाए, सबके होई जाए खजुली। अम्मा अब देर ना करा, हाली लेके आवा दवाइया, लगावे हमार बड़की जीजी। हाँ रे ललकी, तो एकदम सही कहत है, बहुत बेकार बीमारी है खजुली वजुली। अरे बूढ़ा, सही कहला तो बाद में देखियो, पहले दवाइया लेके आवते हो। अरे बस मोटकी, 5 मिनट, अब हम लेके आवतिन है। दखिनाही, अरे दखिनाही। का बा अम्मा? अरे दखिनाही, जवन वही दिना खजुलिया वाली दवाइया बनवा के लेके आए रहे, बचा बा कि खतम होई गवा कुली? खजुलिया वाली दवाइया? हाँ। हाँ, बचा तो बाय। अरे उहे खजुलिया वाली दवाइया दे देती तिनची भाई। आई मोटकी के बहुत जोर खजुली होई गवा बाय। बेचारी एकदम खजुआवत खजुआवत परेशान होई गवा बाय। चमड़वा मड़वा नकुल लिहे बाय एकदम से। ला थोड़ी दे दवाइया, जाई लगाई दी, ठीक होई जाए वहू के बेचारी के। खजुआवत खजुआवत एकदम परेशान होई गई बाय। अरे अम्मा भाई, हम नहात है, वही कमरा में देखती, वही धरा हुआ है कटोरिया में। वही हमारे कमरा में धरा हुआ है अम्मा, जा तू ले लिया, भाई हमें बहुटिया में लागे नहाए वहाँ। अच्छा ठीक बाय, त नहाई ले, अब हम लइ लियत है दवाइया। कहाँ धरे बाय, कहाँ धरे बाय? लिया बहिनी, मिल गवा खजुली के दवाई, त पुरहरे बचा बाटे, होइ जाई एतने मटकी के। जाई बहिनी, हाली लगाई दी, ठीक होइ जाए हमार मटकी। बेचारी खजुआत खजुआत एकदम परेशान होइ गई बाय। बूढ़ा, मिला दवाइया कि नाय? अरे हाँ, हाँ, पाइ गएन, दखिनही पाइ गएन। जाई बहिनी, हाली लगाई मटकी के, नाहीं त अगरतिन हुए। अरे मोरी मैया हो। अरे बस बड़की जीजी, 5 मिनट, 5 मिनट सबर कर, अब गए हैं बूढ़ा दवाइया लावे, अउतिन होइहैं लइके। अरे दैया हो, अरे मोरी मैया, अरे मोरी मैया। अरे संभाल के बड़की जीजी, संभाल के, हाँ, नहीं तो हाथ गोड़ तूर के बैठा। तू तो जवन जवन पोजीशन में खजुआवती है कि, अरे मोरी मैया रे, हम देखिन के बेहोश होइ जाबे। अरे ललका, हियाँ हमरे रहाई से ना, ना खजुआए बिना, आ तो का हथवा गड़ा परी बाटे। आ यही खजुआवे के आगे हमें कुछ सुझाता नाई ना। अरे मोरी मैया। अरे मटकी, अब तो चिंता ना करू, आइ गए हम, आइ गए खजुली के दवाई लइके। अरे लउते अम्मा, लगाउते हाली। अरे मोरी मैया, रही ना जात बा हमरे। अरे लगावा अम्मा, लगाउते हाली। अरे बूढ़ा, ई कवन खजुली के दवाई लइके आए हैं? ई तो जैसे लागत बा लहसुन मिर्चा के हरियर चटनी है। हाँ ललका, ई तुमका हरियर चटनी देखात बा लहसुन मिर्चा के। अरे बड़ी नीक दवाई बाटे खजुली के, देसी जड़ी बूटी से बना बाई। बहुत मेहनत से बनी बाटे ई, बहुत पैसा खर्च भवा एका बनवाए। बहुत नीक दवाई बाटे, अब 5 मिनट में ठीक होइ जाए मटकी, टन टन होइ जाए एकदम। अरे अम्मा, बात बात कहीं बाद में करियो, पहिले लगाउती हमरे दवाइया। अरे मटकी, त चिंता ना करू, हम लगावत है तोरे, लगावत है। लगावे के 2 मिनट बाद थोड़ी चुनचुना है, एकरे बाद ठीक होइ जाए। हाँ, लगावा हाली अम्मा, लगावा। अरे मटकी, ई तो तोरे बहुत जोर होइ गवा बाय रे। चल, आज कौनो बात ही ना, ना चिंता ना करा, अब 2 मिनट में ठीक होइ जाए। बहुत नीक दवाई बाटे, खाली 2 मिनट चुनचुनाए बस, 5 मिनट बाद बहरी होइ जाए खजुली वजुली। अरे मोरी मैया हो, अरे बूढ़ा, ई कौन दवाई है? ई तो बड़ा तेज भात बाय। अरे मटकी, बड़ी नीक दवाई बाटे, अब 5 मिनट में ठीक होइ जाए, खाली थोड़ी चुनचुनाए बस। है बड़ी तेज होइ गवा बा तोरे खजुलिया, रह जाए अक्के दाएं धई के अब रगड़ दियत है कुली दवाइया। हाँ, लगाइ दिहन मटकी तोरे दवाइया, अब देखा 5 मिनट में टन टन होइ जाबू। अरे मोरी मैया हो, अरे मोरी मैया, अरे दैया, अरे अम्मा, ई कवन दवाई लगाइ दिहु? अरे मोरी मैया, हाय दैया, का होइगा बड़की जीजी, का होइगा? लागत बा का दवाइया? अरे खाली 2 मिनट, 2 मिनट चुनचुनाए बस, अब ओकरे बाद ठीक होइ जाए। अरे अम्मा, ई चुनचुनात नाई ना, अरे ई तो नोच डारत बाटे। दवाई ना अम्मा, जैसे लागत बाटे, ई तो मरचा वरचा लगाइ दिहु लाइके, बहुत तेज भभात बाय। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया रे दैया। कहो अम्मा, हमार मरचा वाला चटनिया लेके आया है? मरचा वाला चटनिया? एतना मेहनत से पीस के धरे रहन लहसुन मिर्चा के चटनी, एतना तेज हमरे भूख लाग बा, कहा तिनची नहाए वहाए ली तब वही लागे खाई। का रे दखिनाही, उ लहसुन मिर्चा के चटनी रहा है? अरे मोरी मैया हो, बचावा। चटनी ना रहा तो का खजुली के दवाई रहा है? कहाँ धरे हैं हमार चटनिया? लावा हाली दिया, हम जाई खाई, हमरे भूख ही लाग बाय। एकरा मने बूढ़ा उहे चटनिया लगाए देहे हैं लहसुन मिर्चा वाला का बड़की जीजी के? अरे बूढ़ा, मुँह ना बाय रहा, हमार चटनिया दिया, हम जाई खाई, हमरे भूख ही लाग बाय। अरे मोरे मैया रे दैया, अरे तोहरे सब झगड़ा बाद में करे, ललकी लइके चल हमका जिला अस्पताल में भर्ती कर रे। अरे हमसे रही ना जात बाय रे ललकी। अरे मोरे मैया, बूढ़ा का लगा दिहु, हरियर मिर्चा चटनी लगाई दिहु हमरे। अरे मटकी, हम ना जानत रहन चटनी आटे, नहीं त हम थोड़ा लगाए होते, हम तो जानी खजुली के दवाई आए। मने बड़की जीजी, हमार चटनिया तोहरा लगाई दिहु का खजुली के दवाई समझ के? हाँ हो दखिनहा, वो चटनिया लगाई देहे हैं। देखत यहाँ बड़की जीजी का हालत ही। आहि रे मोरी मैया, अब का हुए बड़की जीजी का? तब तो छलरवा वलरवा एकदम नकुल गवा हुए चटनिया से। अरे दखिनहा,